राम राम भैया। आज कुछ गाँव गिराँव के बात हुई जाए, जैसे एक ठू गड़िया ही दिखात बा, ऐसे छकड़ा गाड़ी, ऐसे बहुत गाड़ी तरह तरह के मनई बनाई के चलावा करत हैं। तो वही में ई देखा करत हैं कि कहूँ ओका बैल जोतत हैं, कहूँ एम भैंस जोतत हैं, कहूँ कुछ करत हैं। मने दूध ऊध दे के अलावा भैंस के एक काम छकड़ा गाड़ियो खींचब है। और ई देखाए नाई परत कि उ छकड़ा गाड़ी केतना खींच के बैल और जौन भैंस हैं, वो केतना काम करत ही। अब जब रामपुर में इहे होत रहा, और वहीं में एक जने मंत्री रहे आजम खान, उनके 10-12 भैंस हेराई गई। अब मने ई समझिस कि भैंस जौन है, वो खाली दूधे दे काम करे, तो भैंस बहुत काम करत है। तो आजम खान वो पे बहुत हल्ला गुल्ला कीन, उनके मनई सब बहुत हल्ला कीन, पुलिस वालेन के डपटिन जाए के, कहिन हेर के लाओ भैंस, ऐसे कैसे भैंस चली जाई। अब सब आपन दौरा यार वार भागा, बहुत कई महीना भर बाद जाए के भैंस उनके मिली गई। और भैंस मिली, और तो कहिन अबहीं कुछ नाहीं भय, भैंस तो दोबारा खोल ले जाई क्यों? तो हेरे रहो, दौड़ाओ और मनई पकड़ो जे चोराइस। महीना भर और लाग, लेकिन पुलिस वाले बिल्कुल मुस्तैद, एकदम दाई के भैंस वैंस के जे पकड़े रहा, ओका पकड़ के ले गए, जेल में ठूंस दीन। अब मनई कहिस कि कहो, वहीं रामपुर से बहुत ज्यादा दूर शाहजहाँपुर नाय रहा, वहीं एक ठो जर्नलिस्ट रहा जगेंद्र, ओका जराई दीन सब, और ओके कोनो गिरफ्तारिये नाय भई, क्यों पकड़ो नाय गए, तो ई का होय? तो बाय दुई चार जने आए, वो कहिन, "तोहरे सब हो एकदम बाउचट, कुछ जनतेउ नाय।" तोहे सबका सरकार के तारीफ करे के चाही कि वो मनई के मनई समझत है, भैंस का भैंस। अब जगेंद्र कोनो भैंस थोड़ो है कि उनके लिए मनई पुलिस दौड़ावे। भैंस का भैंस समझे के चाही और मनई का मनई समझे के चाही। और सरकार बहुत बड़ा काम किहे है कि वो समझत है कि मनई का होए, ओकर इज्जत होए के चाही। वो सब जौन होए के, वो होवा करी, लेकिन भैंस न हेराए पावे केहू के। तो अबहीं भैंसिया हेराने रही, बाद में एक ठो और रपट वहीं थनवा में दर्ज भय कि मुर्गी हेराई है। अब पुलिस वालन के दूसर काम मिला, वो मुर्गी के पीछे भागा है। पता नहीं मुर्गियो मिलिन जाई कुछ न कुछ दिन में, क्यों काट कूट के खाए न लिए होई तो, और हो सके चोरवो पकड़ लीन जाए। लेकिन बाबू जगेंद्र जौन पत्रकार रहे, उनके मामला में तो गिरफ्तारी न होई, काहे कि जगेंद्र भैंस नाय रहे। तो ये हफ्ते इतने भैया, अगले हफ्ता फिर भेंट होई, तब कोनो और बात कीन जाई। तब तक आप यूट्यूब पे एका देखा करो, अवधी का अकेल चैनल होए, एक अवध पंच टाइप करो, आई जाई। और कुछ लिखे के होए तो awadhpanch@gmail.com पे लिखो। तो अगले हफ्ता जब भेंट होई, तब कोनो नई बात कीन जाई। तब तक खातिर राम राम।